देखत हिया बहिनी, सुबेर कब कै भवा है, 8 बजि गए, बरस मंजन कइके बैठी हन, अबहीं न चाय आवा न पानी आवा। अब यह रिस लागत है तब बोल दीत है, तब पतोहा लोग कहत ही कि बुढ़िया चिरचिरही ही, बुढ़िया पड़पड़ही ही। तब बतावा, ई कौनो जून हुआ चाय पानी के? अब लागत है बहिनी कि हमें बलवही के परी चाय पिए खातिर, न जनी कौने धुन में मस्त रहत ही। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे, कई बजे चाय लइके अइबू? जून नाई होत तोहरे सबके। अपना लागत है गुचुर गुचुर खाई लेत हू, तब लइके निकलत हू बूढ़ा खाती। अरे अम्मा, का हुआ भड़की हयू? अरे पकौड़ी छाने लाग रहन त तिनका लेट होई गए। आ सुखतवा चैया लाइ दे दिया का? सोचन पकौड़िया हो जाता, पकौड़िया चैया कट्ठे दिया। अरे कम से कम बताए तो दिए चाही कि काव बनत है, काव नाई। हाँ, इतना जून होई गया, अबे चाय नाई लेके आए, तुम्हरे गुस्सा नाई लागी हमरे? लई आवे चाही कि नाई? चैया दे देती, ला के दे पी लेते, ओकरे बाद पकौड़िया बनती तो दोबारा दे देती कि कम होई जात। ओहो अम्मा, तू ना झूठा भड़कती ही। का झूठा भड़कत बाटे? हाँ, चीनी चाय पत्ती कुल हम व्यवस्था करी, साग सब्जी हम व्यवस्था करी, आ दू दाई चाय पी ले तो कम होई जाई का? अच्छा ठीक है दादा, लइके आई थे, चिल्लाओ ना। राम जाने भैया बतावत हई, ऐसन पड़पड़ही बूढ़ी मिल गए बा कि काव बताई। अरे तनिका भर कौनो चीज के लेट हुआ था, चन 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 शुरू है जाती है। हाँ, नहीं तब करे पर तो समझ में आवे, या कढ़वा तूरे के रात नहीं बैठे बैठे ऑर्डर फरमावे के रहत है, तो जबनिया डोलबई करी दुनिया भर। जाए भैया, न चाय लाइके दई यही, इनके मुँहे के लागे। बड़ी दिन होई गए, न बिटियावा से बात ही भई, आ न हमार बिटियावा आवत ही। का बात होई गई, रिसिया उसिया त नाई गए हमार बिटियावा? तनिका फोन पाती कई लिया, देखी का कहत ही, आई कि ना। हेलो, हाँ माई। अरे बच्चा, का हाल चाल बा? ठीक बा? कहाँ रे माई, ठीक बा, कुछ ठीक उक नाई चलत बाय। बुढ़िया के बड़ी तेज के तबीयत खराब है, वही में बाझी है, इधर दवाई करावत करावत थकी जात है, बड़ी पैसा लाग जात बा। यही मारा न फोन पाती कई पाई थी तोहरे लगे, ना आए पाई थी। अब पैसा वो नाई बचा है, अब का करी, कौनो व्यवस्था नाई हुआ था, का करी माई? तबे तो हम सोची कि हमारे बिटियावा काहे नहीं फोन पाती करत हिया दादा, का बात होइगी? अच्छा ये बता, कहाँ लाई गिरी देखावे? अरे माई, वही जवन लखनऊ में जीआईपी का, ई का जीआईपी, अरे पीजीआई हॉस्पिटल में लई गए रहे। अच्छा तो बहिनी कुछ आराम है कि तनिको नाई है? नाई रे माई, 9-10 के खाली फर्क है, ज्यादा कुछ आराम आराम नाई है। हाँ जाए दे बहिनी, टपकई दे बुढ़िया का, मरई दे, का करे परेशान है, धन दौलत लुटाई दिया थी, जौन बचा रही तोहरे रही, नहीं दर दवाई कराई देबू, खेत बारी बेच के जेवर गहना तो का रही तोहरे, आ कहूँ बुढ़िया मरी जाए तब? चुपाई मारा, दर दवाई ना करा, परी रहाई दिया वहीं। हाँ, तू हयू। आ नाही रे माई, ऐसन बात ना कहो। हमार बुढ़िया हमें बहुत मुहाती, हमार बाल बच्चा संभारे रहती। आ यही मारा तो हम ज्यादा परेशान हैं। अच्छा माई, रखी तो पुनः बाद में कर, ठीक है? अच्छा ठीक है बच्ची, रखी थे। देखी बहिनी, अतना देर तक ले बतुआने, लेकिन अबही नाई दिखाई परी चाय लेके मोटकी हमरे। आज ही इनका देख लियो कौन करथना बनाई थी हम। अरे अम्मा चैया, कब से पिछवा खड़ी होके अगुआरी थे, बतुआए बाझी तमके का डिस्टर्ब करी तू है। अरे तो खड़ी रही लइके तो दई नाई पावत रही हूँ। हाँ, पिया करी तो बतुआवा करी ते। अजीबो गरीब बूढ़ी बाटे आई। अब दई देतिन तो का दिन डिस्टर्ब कई दी, अब नाई दिहन तो ई बहाना। हले दादा पियो, आ हम जाइत बा। तू चिल्ला वहीं तार हम बात नाई सुन पाई। कौनो भी अगर छुट्टी नाई है। बड़ी दूर नगरिया, जहाँ बसे मोर संवरिया, बड़ी दूर नगरिया, जहाँ बसे मोर संवरिया। कबहू न फोन कइले, न भेजले संदेश, कबहू न फोन कइले, न भेजले संदेश। ले चल तेरैलिया रे पियवा के देश, ले चल तेरैलिया रे पियवा के देश। जानथिया बहिनी लोग, आज 3 साल के दिन वराई गए, आ 3 साल से अबही तक आए नाई हमरे झिनकू क बप्पा। बड़ी दुख है, याद आवत है, पता नाई कब अइहैं। एको फोनो पाती नाई आवत कि बातचीत होई जाए, कम से कम जियरम रहम होई जाए। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, तार फोन आवा है। फोन आवा है? केकर फोन आवा है दखनैया? अरे बड़की जिज्जी, बड़े जने फोन करे है, कहीं नहीं हमरे मोटकी से बात कराई दियो। काउ कहा थे? फोन करे झिनकू बप्पा, लाओ, लाओ, लाओ जल्दी से, लाओ जल्दी रे, हमरे खुशी ठिकाना नहीं है, बहुत दिन हो गए बातचीत नहीं भई। लिया जीजी बतुआओ। हाँ जी, तू हमारी याद वाद नहीं आवत ना, भुलाए गयो एकदम से। जब से परदेस गयो है, हमें भुलाए गयो एकदम से, याद वाद नहीं आवत कि फोन पाती कैली, मेहरारू जात होई कैसे रहत होई। हाँ, तू तो एकदम से परदेसी होई गयो है, तुम्हें कौनो फर्क परत नहीं है। अरे यार, ई ना पूछो कि फोन पाती नहीं करतू, ई बताओ तू कहाँ हयू? काहे? ऐसन काहे पूछत हो? घरे हई और कहाँ रहब? अच्छा ठीक है, वहीं बैठी रहो, तोहरे लिए कुछ सामान जात है और ले लियो, ठीक है? ना, हमें सामान नहीं चाहिए, तू तो होते ना, हमें सामान वामान के जरूरत नहीं है। पहले देख लियो तब बतायू। ठीक है, ठीक है, ले बहिनी अपन मोबाइल पकड़ो, जाओ। कहाँ रह गया इनके सामान, अबहीं तक नाहीं आवा। हट, हट, ई कवन दहिजरी क पूत हमरे कंधवा फतवा धरे है। अरे, झिनकू के पप्पा, तू कब आयो? हमको बतइबो नाहीं किहो कि हम आवत है। अरे यार, तुम्हें सरप्राइज देना, सरप्राइज। यही लिए ना फोन करे रहन कि जा एक ठो सामान आवत है, ले लियो। अब देखो, मजा आइ गया ना तुम्हें। अब आँख मूनो जल्दी से, तुम्हारे खातिर एक ठो चीज ला है। अबहीं तो बड़की जीजी कहत रही कि का ना है, बड़े दिन होइगा, बड़े जने ना फोन पाती की नाइन, ये अचानक ही यहाँ कैसे आके पहुँच गए? अच्छा, ई बताओ, बेगवा गवा का किहो? पगलेटहू माई से मिलके आयन है, माई के लगे बेगवा धया है। ई देखो तोरे लिए सरप्राइज। अरे दादा रे दादा, एतना रुपया, हाँ, एतना बड़ा हार। अरे बाप, हम तो कबो सपने में नाहीं सोचे रहन कि एतना भारी हार लेबे, एतना कुल का रुपया हमरे हाथे में आई। कैसन लाग, कैसन लाग, बताओ जल्दी से। अरे हमार झिनकू के बप्पा, हम कबो जिंदगी में नाहीं सोचे रहन कि तू एतना लायकदार बाट्यो सही महिया। अच्छा, तब्बे एतना दिन से फोना पतिया नाहीं करत रहे, एतना दिन से आयो नाहीं है, हाँ, रुपया कमात रहे हो, तब तक हमरे माला माल होइ गयन। बढ़िया से घर बनवावा जाई, बढ़िया जेवर गहना ले जाई, चरपहिया लिया जाई, और तब बैठ के वही चला जाई, तब सब गाँव भर देख के जरिहैं। हाँ, मजा आइ गया अब तो हम एकदम से। अरे बाप रे बाप, एतना रुपया और एतना महंगा हार, हे दादा रे, अब तो हमें कुछ गेम खेले के पड़ी। अब बड़े जने आए हैं, अब इन्हें हम फाँस लियाई और कुल रुपया हार हम अपना लइ लियाई, अब बड़की जीजी रह जाए लट्ठा बजावत। अब बताओ, तोहार पतिदेव कितना लायकदार है। चलो, अब एक दिन गले से मिल लियो और एक ठो पुच्ची दे दियो। तू पुच्ची को बात करत हो? तोरे लिए तो सब कुछ हाजिर है, सब कुछ। ए धनिया ब्यूटी बनव तोही, हम निहारत रहती। ए धनिया ब्यूटी बनव जल्दी, हम निहारत रहती। हम निहार खाके पान जनी जान तू मारा हो, अभी से अपन रहन सुधारा हो। तोहरा न बाटे तनिको लाज रजऊ, छने छने बदले तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज।